एक बार एक समुद्र के किनारे एक कछुआ घूमि रहा रहे। कछुआ जब रेत पर चले, तो वहिके चले ते रेत पा पाँव के निशान बन रहे रहे। वो थोड़ी दूर चले और फिर मुड़ के अपने पाँव के निशान देखे। वो निशान देख के कछुआ बड़ा खुश होए। थोड़ी ही देर में एक लहर आई और कछुआ के पाँव ते बने सब निशान मिटा देइस। यो देख के कछुआ के बहुत गुस्सा आवा। वो लहर का देखिस और कहिस, "हम तो तुमका अपन दोस्त मानित रहन और तुम हमरे साथे इतना गलत कर्यो। हमरे पायन ते बने इतने सुंदर निशान मिटार दीन्हो, कैसी दोस्त हो तुम?" लहर कछुआ की पूरी बात शांति ते सुनिस और जवाब देइस, "अपने पीछे देखो, कछुआ पकड़े वाले शिकारी आ रहे रहे। वे तुमरे पाँव के निशान देख के तुमका पकड़ लेती। दोस्त, वे तुमका पकड़ न लें, यही लिए हम सब निशाने मिटा दीन।" यही कछुआ और लहर की कहानी जैसी चीजें हमरी तुमरी जिंदगी में होन करती हैं। कई बार ऐस होत है कि हम सामने वाले का समझे बिना अपने मन मा कुछ और सोच लेत हैं और वही का गलत कहे लागत हैं, जबकि अपने मन ते कुछ सोचे के पहिले पूरी बात जरूर जान लेक चाही।